डंगरू भैया, तू कहाँ? भैया, बतावा का भा? बेटवा भा। चलबा सोहरवा गावइ? सोहरवा कहिया होए? सझवा के। मिठाई उठाई मंगाए है? काम ना पूछबा, कहा ते है सुपारी का बा? मंगाए ले है, सुपारी। इतना चून धरे ही। पनवा मंगाए ले है। कुल भी। हाँ, ठीक बा, आओ। आवा देखाई बेटौना भा कहाँ बा? चला। चला। आवा। चला। मनई हेर ले, तेका सारे छनगवाई देत, बाढ़त नाहीं ले। जात ही डंगरू मंगरू दू जने छनगावत हन। छनगवाई दे एका, बाढ़ जाए। हे भैया। का भैया? मंगरू है का तो? मंगरू है यहाँ। डंगरू भैया, तू कहाँ? भैया, बतावा का भा? बेटवा भा। चलबा सोहरवा गावइ? सोहरवा कहिया होए? सझवा के। मिठाई उठाई मंगाए है? काम ना पूछबा, कहा ते है सुपारी का बा? मंगाए ले है, सुपारी। इतना चून धरे ही। पनवा मंगाए ले है। कुल भी। हाँ, ठीक बा, आओ। आवा देखाई बेटौना भा कहाँ बा? चला। चला। आवा। चला। भैया हो, मंगरू डंगरू। हाँ, बतावा। इहे हमार, इहे बेटौना भात करे। देखता है? देखता है का? बेटवा भावे करे। बांसे कोट दिखावत है, आई है बेटवा दिखावे। राजू कहा है हमार मतलब ही है भैया। हाँ। इहे छनगाई देता, बाढ़त नान कोठिए हमार। छनगावे बा? हाँ, का 20 साल लगाए भा। अच्छा। हाँ। छनगाई देबा? छनगाई देबा। डंगरू? छनगाई दे भैया, कितना देबा? कितना लेबा? अगर बढ़िया से छनगाई देहा दुपहर ले। दुपहर ले? दुपहर ले देइहें। अच्छा। ठीक है। दुपहर ले देइहें। हाँ, ठीक है। दुइ ठे बा, एकऊ चला दिखाई दे। तब तो उ तो दिन भी होए। हाँ, दिन भर दे तब। अच्छा, अच्छा। ठीक है। देख लिहा कायदे से, बाद में कीच काच जिन किहा। कही, कही ले। दिन में देइहें। हाँ। लई लेबे तू? नहीं, देइहें काहे ना लेके आए राजू? दिन अब लई लेबे? और का? चला, दिने भी ले। देख लिहा, एक एक कहनी छाँटा एक बकुल जाइए, जाई बाँस ताई जगह रहे, ओकरे बाद देब तोहका डाई यूरिया। अच्छा। 20 साल कोठ होइके राजू बाढ़त न्याय नहीं, डाई यूरिया हम मुलिया के छीट दे ऐसे, ऐसे। अच्छा, अच्छा। हाँ। क्यों रे? ये इतना मोट मोट हो। हाँ, हाँ, जावा, जावा। 500 रुपये की बाँस बेची थे। हाँ। ले खोद बताया। अच्छा। तो ग्राहक मिले अगर तोहरी ओर, हाँ। दौरिया उरिया जौन बनवत है। हाँ, हाँ। ऐसे चीर चीर। हाँ। ऐसे बताया, 500 रुपये बाँस दे थे। ठीक है। चलिए, कहू दिखाई दे। चला, दिखावा, जल्दी दिखावा भैया, टाइम ना है ना। आवा भैया। चला। पता ना कवन ही कहनी खेतवा में बहाई देन हम। अरे राम हो। डंगरू ए, ए भैया, डंगरू मंगरू। हाँ भैया। देख ले, ऊ और ई दोनों दिखाई देन ना। एका जानते हैं, यही सही से बांका लाइक टेंगारी ले, कुल एका जिन काटा मोटके। अच्छा, अच्छा। एका जिन काटा, इहे कुल छाँटा, छाँट के एकदम बढ़िया से थाला बनाई दे। हाँ। कहता ले यार टेंगारी तो ही छनका देता। अभी मजा आएगा ना भिड़ू। तब का तुमका बुलाए देखे खातिर का? त का बतावत है, टेंगारी जाए छनगाई दे, जानत ना ही। हाँ, छनगाई दे। डंगरू? हाँ भैया। ठीक बा? ठीक बा। कितना देइहें दिन भर के? पूछे ना। पहले देख ले यार। हाँ, देख लिया कायदे से। घाटा ओटा न लागे। नहीं, घाटा ना लागे, लेकिन आटा जरूर लाग जाए। आटा, हाँ, एक ही गोहूँ में धरा है। हाँ। आटवा कमी गया। हाँ। तब पूछे फिर कितना देइहें? कितना देबा भैया? दिन भर। कितना दिन में, कितना कुछ? मजदूरिया राजू। उहाई राजू, मजदूरिया ही कहत है दिन भर के भैया। हम तो जानी और कुछ देइहें राजू दिन भर। दिन भर मजदूरिया देत रहबे तू? हाँ। अच्छा। हाँ। अरे भैया का घरे यहाँ जैसे दिन देत रही हैं। तो देत रही हैं, तो काटे का हुआ? कई तक पढ़े रहा तू? हम? हाँ। 10 में 10 दाएं फेल बाटे। फेल है ना? दिन भर एक मजदूरी कहत है, एक दिन दिहाड़ी तो हमका दे दे, एक दिन दिहाड़ी इनका दे दे। कहो, इहू कोठिया के, उहू कोठिया का? हाँ, तब तू बतावा। भाई, घाटा लागे। तू बतावा, कै रुपया लेबे? बता दे भैया। एक कोठी के भैया 1051। बस? बस। 1000? बस नाई। हाँ। रुपयो खाली ले, बस उस दिन दे हमका। ट्रक ले ले, हाँ? नाही, ट्रक ये ना जाए। 1051। जीपो ले ले, हाँ, सथवा? नाही, नाही, चलाई नाही जाए। हाँ। हाँ। टेम्पू दे देब? नाही, बैटरी रिक्शा दे दे है। बैटरी? हाँ। सही बतावत हा तू। वही लाद के लइ जा। का? मजदूरिया। अच्छा। हाँ। तो जैसे दुबई से आई है। दुबई से नाही आई। हाँ, सऊदी से? नाही। हाँ। आई ही ओतहा पूर्वा से। वो तो तक पूर्व में रहबो करबे तू। यहाँ देखाई जिन करे। अच्छा। दोनों तोहका सब 500, तोहका 500, इनका 1000 दे दिया, छन गाँव खो, छन गाँव ना जा। 1051 लागे एकर, 1051 ओकर लागे भैया, दुई ठौरे के। भैया, दोनों के 1000 दे। अब बताओ, मंगरू का तोहें देइहैं अपने लगे से, डंगरू तोहें? हाँ यार। अच्छा चला, 700-700 रुपया ले, 700 का 700। 700 ना परे, ये ना तोहार ना हमार। हाँ। 1100-1100 रुपये पड़े। लेकिन 2 घंटा में छनगाई दे एक बार। नाही। हाँ। 2 घंटा में छनगाई, चाहे 1 घंटा में ना छनगाई, चाहे 1 दिन में 2 घंटा में छनगाउबे तब भाई 700-700 देब। शर्त लगावा, एक जने हमें लागा, एक जने हमें लागा। बे, चल यार, एक बाँस ना कटे के चाही। ये ना कर। ये छनगवाई न पाई है। तू छनगवाई लेगा। छनगवाई न पाउबे तू। हाँ। हाँ। तब? तब का? तू छनगवाई लेगा ना? और का? कैसे? अरे दे। का दे? एक मजदूरिया, 1200 कहत है, 1200 रुपये दे, छनगवाई देई हम। छह दूनी 1200? और का? 1200 एकर, 1200 ओकर। 2400। रह तू निकल ला। जाई? तोरे बस के नाहीं। जाते हैं। रह जा। जा। तू सब काम न कर पउबा, तू सब है एक नंबर के लफंगा। अब है, माल लेबे आई वाली, चला जाबा घरे। ये काका, उहउ दे देते अगर न, हाँ। 1 घंटा में कइ दे। 1 घंटा में कइ दे। तो कइ देब हम। हाँ। बड़का चाही? हाँ, बड़का। बड़का। बस एक खंबा दे दे, कट जाए। 25 रुपया एक खेऊ दे दे बस। एका 1 घंटा में कहा नहीं, तू वही देब तब। वही देब, वही। ले, ऐसना दो ठे दे देब, दो ठे। हाँ, मजा नहीं आ रहा है। पैसा ना दे। 25 रुपया। ना, पैसा ना। क्या सीन है? घाटा लग जाए तब ना। घाटा न लागे। घाटा लग जाए। नहीं। नहीं समझता है तू। अच्छा, 100 रुपये कम कइ दे दिया हमें, 26 ही दे दिया, कइ दे। मूर्ख समझता है। अच्छा, कितने में तय करता है ये? 1400 में। 1400 में? 700-700 के दू ठे आवत है। दू ठू होइ गया। हाँ। और कितना देबे मजदूरी है? उहइ होइ गया। अरे भाई, ये रहा दिया। 1-1 किलो आटा लइ लिहा दोनों जने, भौरी लगावे के। रहाई भाई। आटवा दे दे, दाला दे दे, एक पौआ। और जाए के लगाया, घरे डलवाए दे, दाली के दुल्हा। ऐसा ना हो। ऐसा ना होई पाए। ऐसा ना पटे। अच्छा, दाल रोटी बनाए देब, दोपहरवा खाए ले, तब कमवा के है। कुछ ना हो पाए, बिना दिहाड़ी पाइए, हो नहीं पाए काम। 2400 रुपये लागे, सोचे सोच बताए दिया बा। हाँ, अरे अगर एक दे देबे, जल्दी कमवा हो जाए तो। पेटवा भर के जब दे देब तब। पेटवा रुपये से भरत है। तब रुपये ले ले फिर। तू तो कहा थे 1200 रुपये दूनी 2400 दे दे। ना, तब ना करवाओ तो। चला हो। चला, चल, भैया, चला। चल। जा, जय राम। जय राम। बिहान फिर मिलब।